का हो चाचा? का हो लंगड़ दलाल? बे मर्दा, तोहे हम कब्बे से खोजत ही, ट्रैक्टरवा लेवइया रहे, ट्रैक्टर ठे देखान में, चला ले ला। भैया, आज तो धान निरावत है, कहियो चलब देख लेब। कहियो के चक्कर में पड़बे, ट्रैक्टरवा बड़ा बढ़िया हो, कौनो उठाए लइए, चला देख ले, अगर पसंद आवे तो ले ले। चली ले ले। तब का? बढ़िया हो ट्रैक्टरवा? एक नंबर के ट्रैक्टर, तबे तो आए तोहे बतावे हम। चला देवावा फिर निराय ले, पहले ट्रैक्टरवा देख ले। देख ले चाचा, यह ट्रैक्टर हो। का रे भैया, ट्रैक्टरवा त बहुत बढ़िया हो, हमार खेती करे लायक एक नंबर के ट्रैक्टर हो ई। अरे चाचा, तबे त हम तोहे बोलाए के लौता ही, तोहरे बदे एक नंबर के ना सोना हो, जान ले ई। अरे नाही भैया, ट्रैक्टर एके लेब हम जरूर। केतने के देइहैं? 4 लाख रेट लगाए हैं चाचा। 4 लाख? हाँ। 10-20 हजार कम करबे करिहैं। अरे, वो तो हम करवाए देब, अपने हाथे में हो। का बताई भैया, हमार लड़कवा दिल्ली हो, नाही त इही लागे आज हम खरीद लेइत। दिल्ली हो? हाँ। 1 मिनट खड़ा रहा, हम आवत ही। कहाँ चला गे सारा, देखात ना बा। ए चाचा। का भैया? हे पकड़ा। ई का हो? टिकट हो, चला दिल्ली। चली दिल्ली? तब का मर्दवा, ही लागे चला, पैसा वैसा लेके आवा, ले लेबे की। चला। लंगड़ दलाल, देखा, ई घर में हमार बेटउआ रहाला। अरे, हमन लोग 24 घंटा में खुदे पहुँचली, जल्दी से बुलावा, पैसा ला चली। ठीक। तब का, नहीं तो ट्रैक्टर ले ली हुई। ए जुगनू, जुगनू। पालागी बाबू, कैसन बिना बताए चला लाया? खुश रहा, खुश रहा। काव बताए का, इत लंगड़ दलाल एक ठे हमें ट्रैक्टर देखान, ट्रैक्टर बहुत बढ़िया बा, अपन खेती करे लायक है। हम कहे, हमरे पैसा ना बा, लड़कवा दिल्ली बा, एन टिकट निकाल के दिल्लिये लियाए चलाएन, पैसा दे दे, उहे ट्रैक्टरवा ले लेई। कहाँ पैसा बा बाबू? मालिक 3 साल से पैसवा ना देत बाटे, कैसे खात जियत ही हमही जानत हई। पैसा ना ह? नहीं। का रे सारे, पता न झिंगनौ देई कि ना देई। झिंगना कहाँ रहल चाचा? बम्बई रहल भैया ऊ। 1 मिनट रुका, हम आवत है। चाचा, हे टिकट पकड़ा, चला बम्बई चला। बम्बई चली? तब का? अरे सारे, हम तो कहे टिकट निकाले अब घरे चले बदे, बम्बई चले बदे टिकट निकाल ले है। ऐसन ट्रैक्टर पइबे ना, चला ही लागे पहले बम्बई। चल सारे। आवा लंगड़ दलाल, तोहूँ हमें बम्बई लिया के चला आया, अब झिंगना के बोलाई। ए झिंगना, झिंगना। बाबू गोड़ रखत है, कैसन ये? खुश रहो भैया, खुश रहो। कैसन ये है ना, एक ठे लंगड़ दलाल ट्रैक्टर देखाएन, बहुत बढ़िया अपन खेती करे लायक हो भैया। गए जुगनुआ के यहाँ पैसा मांगे, उ सरवा का 3 साल से तनखैया ना मिलल, तोरी के यहाँ लंगड़ दलाल लिया का पैसा दे भैया, उहे ट्रैक्टरवा ले ली, बहुत बढ़िया हो। बाबू पैसा हमरे पास रहा, लेकिन हम तो फ्लैट ले ले, अब पैसा ना बचा हो। फ्लैट ले ले, पैसा ना बचा हो? हाँ। हे लंगड़ दलाल, टिकट निकाला, घरे चल चली, अब ना ले पाइब हम ट्रैक्टर भैया। टिकट निकारी? हाँ। यहाँ तक दौड़े में हमार 50,000 रुपया खर्चा भा, 50,000 रुपया दे दे, तब चलो घरे, नहीं तो हम जाब ना घरे। अरे सारे, तहिन हम लिया का है दौड़ दौड़ के, हम का करे पैसा दे देई? अरे मर्दवा, हम दलाल ही, हमार कमवा है, हम तो जाने तू ट्रैक्टर ना ले पाइबे। अब झूठवा हम 50,000 रुपया भरी बिना ट्रैक्टर ले। हम ये हिल्लब ना, हम वही घर में रहब अब। जा सरऊ, हम जाते ही घरे।